का जिज्जी, हाली खींचा फोटउआ। का जानी का ओकरे गोहरावत ही है जिज्जी हमका। अरे खींचत हई, साफ होते नाहीं ना, करिया करिया आवत बाई। तिनची, तिनची, ये हिरिया करा मुँह हिरिया सीधा। हाँ, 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 हाँ। खींचो जिज्जी, खींचो। बढ़िया आए बा जिज्जी। देखी कैसे आए बा जिज्जी, देखी। का देखबू का? करिया करिया आए बा और कैसे आए बा? हाँ, नहीं के। फोटोवे ना नीक आवत बा। जिज्जी, हमें लागत बा ये मोबाइलिया के कैमरावा सही नाहीं ना। तब फोटोया बढ़िया आवत ही नाहीं ना जानी जिज्जी। नाहीं तो हमार बहुत बढ़िया, बहुत सुंदर फोटो आवत है। एकदम जैसे करिश्मा कपूर। छछूंदर या सकल बा, कहती है करिश्मा कपूर। अरे का बा ललका जिज्जी, का बा? एके तो हंसत है। अरे कुछ नाहीं श्यामा बहिनी, ये कहती है कि का जानी काहे नहीं आवत बा फोटोया बढ़िया। ई फुरा हमहू के लागत बा मोबाइल कैमरावा ठीक नाहीं ना। हाँ, उहे तो हमहू कहती है ललका जिज्जी, मोबाइलिए बेकार बा। भाई आवत नाहीं ना हमार फोटोया बढ़िया। देखती है बहिनी या ना कहे। बहिनी जब सकलिए ना कहीं करिया बा तो करिया ना आए फोटोया। नहीं के। श्याम पतिया, अरे ये श्याम पतिया। अरे खींचा हाली जिज्जी, खींचा हाली से, बड़की जिज्जी आवत है। हाँ, थोड़ा स्माइल करा, स्माइल। हाँ, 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 थोड़ा और। का रे श्याम पतिया, कब से तहिका बलावत है, सुनाता नाहीं ना तहिका। का वाई होत बाय, का वाई होत बाय? अरे बड़की जिज्जी, फोटो खिंचवात रहन है ललका जिज्जी से और का। का वाई के तू ता गोहरावत ही रही। अरे रमवा के मर्जी, हम कही त केतना फोटो तू खिंचावत हुआ, जब देखा तब है अपना मोबाइल लेके दांत चियारे चियारे फोटो खींचा करत हू। अब जब देखा त ललकी दखिनही से खिंचावा करत हू। का करबू ई फोटोया खिंचाई के, अचार डरबू का? देखत यहाँ बहिनी, तिनची सकल सूरत और नीक होत, तिनची और देखे लायक होती, तब बताओ और ना कहीं नखरा ना मिलता। हम कहती है बहिनी, हमार तो एकदम जीवा कच्चा होई गा बाय। जब देखी तब ही मोबाइलिया लेके उहे फोटोया खींचा करत है, का जानी का करत है। अरे बड़की जिज्जी चुपाई मारे रहती हूँ, हम ही कहे अलावा श्यामा बहिनी तोहरे की फोटोया खींच दी। ए जिज्जी, तू का बताहन का भुलाई गए हो। हमार जौन मौसी हई, बिंजाने के पुरा वाली, उनके जौन नंद के बेटौना बाए, अरे जौन नौकरिया की पाए बाटे सरकारी स्कूल में पढ़ावे वाली। हाँ, हाँ, तो जिज्जी जानियो, हमार मौसी कहीं कौनो बढ़िया लड़की हुए तो फिर बतायो, बियाहवा करावे के बाए अब की हमरे नंद के बेटौना का लड़की वड़की हुए हेरा जात बा तो नजर में अगर हुए तो बतायो। तो जिज्जी हम कहे हमरे घर ही नहीं है, एक जनी हमरे जेठान के बहिनी हुए आए हैं, उन्हों की ताई से ती लड़का वड़का देखा जात बाए, तो देखे के तो देख लिया, नहीं का पसंद हुए तो कइ लिए बियाहवा। अरे फुराई रे फुराई ललकी फुराई। हाँ बड़की जिज्जी, हाँ फुराई। तो हमार मौसी कही कि फोटोया टोया खींच के अपन लड़किया के भेज दिया। पहले लड़किया के फोटोया देख लिया, फोटोया पसंद कइ लई है, तब ए लागे देख देखावल होई जाए। तो जाने बड़की जिज्जी, उहे फोटोया मांगे हैं, तो हम कहा लाई थी फोटोया खींच ली, ताजी ताजी फोटो भेज दी, अपन देख लिए सब। हाँ बड़की जिज्जी, ऐसे ललका जिज्जी कही ही हमहू से तब खिंचावत है फोटोया। अरे खींच ललकी खींच, एक ठो ना चार ठो खींच हमरे भतीजिया के फोटो। अरे बहिनी, हम तो कहती है हमरे भतीजिया के पसंद कइ लेते, हाली से हमरे भतीजिया के बियाह होई जात बहिनी। अब बहिनी, सरकारी नौकरिया मिल जाए तब तो जान लिया बहिनी, हमरे श्यामवा के भाग्य खुलि गया, भाग्य। अच्छा ए ललका जिज्जी, खींच हाली फोटोया का, बस यहीं बैठी है यक्कै पुआ जमा, हाँ नहीं के। हाँ, खींच ललकी फोटोया खींच। स्माइल करा थोड़ा, स्माइल। हाँ। बढ़िया आवती बा जिज्जी, बढ़िया आवती बा फोटोया। हाँ, बहुत बढ़िया आवत बा, बहुत बढ़िया। थोड़ा मुस्कुराइए। अरे श्यामा तिनची मुस्कुरा, मुस्कुरा तिनची, त बढ़िया फोटो आए। बड़की जिज्जी, अरे या बड़की जिज्जी, अब कवन आफत आई परी? अरे या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का बा रे चटकिलिया, का बा? अरे या बड़की जिज्जी, बहुत जोर मछरी भकुआनी है नदिया मा। मछरी? अरे हाँ बड़की जिज्जी, हाँ, अरे यही ठंडिया से ना मछरिया भकुआई गए हैं नदिया मा। अरे बड़की जिज्जी, खूब बड़ी बड़ी पढ़िना मछरी, रोहू मछरी। अरे जिज्जी राम दे का बताई, मारी एकदम अल्हावली भया है नदिया मा। अरे जिज्जी राम दे कहती है, गाँव कुल मनिया में कलिहा रतिया गवा रहे मारे जिज्जी मछरिया, हाँ। आवाज भिनौखवा से रतिया में अंधेरा ही 4 बजे से सब एकदम मारी वही नदिया ओकरिया झोंके हैं। जाने बड़की जिज्जी। अरे फुरे रे चटकिलिया, मछरिया उधरी आई गए हैं। आ त और का जिज्जी, हम मजाक थोड़ा करत ही। अरे जिज्जी, मझिला काकी वाकी सब जनिया बही गईन। भदेली लई ले, पचकी लई ले, बड़ी बड़ी। आ जिज्जी राम दे कहती है, मंगरू काका वाका इतनी मछरी मारे रहे कि मछरी मंडी पहुँचाइन मछरिया। जिज्जी, चला जिज्जी, चला अपने सब मारी लावा जाए, पढ़िना ओढ़िना पकड़ी लावा जाए जिज्जी। बकावा बता मारी लेहे होई हैं। अरे नाही बड़की जिज्जी, अबहीं नाय मारी लेहे हैं। अरे जिज्जी, पूरी नदियावा मछरी से भरी बाय, केतना मारी लई है जिज्जी। चला हाली से, अब दिया ना करा। जिज्जी, हम अपने नैहरा से बलाई लेहे है अपने काका वाका का, बहुते होई हैं। नौखा फोन लगवाए रहे हो अपने काका के लगे, कहन, "काका आवा हाली से, हमरे यारी मछरी उधरियाए गए हैं मड़हा मा, हाली आवा, पढ़िना मछरी लइके जा।" फुरै रे चटकीलिया, फुरै। और का बड़की जीजी, हमार काका आवते होइहैं। अब चला जीजी, हाली चला, देरी ना करा, कहाँ गई ललकी दखिनही, कुली का बलाई लिया। जी पचकिया वचकिया लाई लिहू, वही पचकिया से बढ़िया मारत बने पढ़िना। चले जाए, पचकिया पचकावा का जाने कहाँ धरा बा। अरे बड़की जीजी, हिया दिलिया टाना वाला कहूँ धरा हुए, चला हाली हम जाती है, हाँ, नहीं कहिए तोका बलाए आयो, 12 घंटा ही लगाए है, हम जाती है, नहीं तबे हमहू न पाउब तोहरे चक्कर मा। ए चटकीलिया, रुक, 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 चलती है हमहू। हाँ तो हाली आवा जीजी, पचकी वचकी लेके हाली आवा, हम चलत है मड़हा कोरिया। दखिनही, या दखिनही। का है बड़की जीजी? ए ललकी, बंद करा मोबाइल धर। अरे दखिनही, चल ललकी दखिनही, चल। चल, बहुत जोर मछरी उधरियानी है मड़हवा मा, चल मारी लावा जाए अपना सब। अरे बड़ा बड़ा पढ़िना आया है, पढ़िना। अरे या बड़की जीजी ए। अच्छा चटकीला, हाँ। अरे बड़की जीजी वहरिया का करती है? अरे जीजी वहरिया के मारी लेहे है कुल मछरिया। आवा जीजी आवा, यही वरिया ही बीच धरम चला मारा जाए। नहीं अब बैठ के। यही वरिया चली आवा जीजी। चला बड़की जीजी, चला। वही वरिया चला, एहरिया मारी लेहे है मछरिया। चला वहीं जा बलावती हैं चटकीला जीजी। अरे आवा बड़की जीजी, आवा हाली का लखतिया है। यही वरिया है बढ़ गई मछरी है। अच्छा ए बहिनी श्यामा, हमरे सब जाती है बहरी, मछरी मारब वहीं, आ तू यहीं बैठी रहा, ठीक बा? कहूँ जायू ना। दियम त बिल्कुल नहीं ना हाली, हाँ। पानी बहुत ठंडा बा, नहीं त ठंडी लागी जाए त फिर ऐंठ जाबू बहिनी। ए बैठी रहा, यहीं से देखा, हमरे सब जाती मछरी मारे, देखी कैसे मछरी मारी थी। ठीक बा जीजी, ठीक बा, जा। ते बड़की जीजी हाली है, नहीं के का जानी का करती हैं। चला जीजी, चला हाली। अरे पकड़ ललकी, पकड़, पढ़िना, वाह, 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 भाग, वाह, वाह। अरे पकड़ हाली, पकड़। नदिया के बीचे जैसे नैया डोले, वसही मोर सैया डोले हैं। अरे मोरी मैया, वाह पढ़िना बड़की जीजी कोरिया भाग पढ़िनवा। अरे पकड़ दखिनही, पकड़, पकड़ा बड़की जीजी। अरे पकड़ा बड़की जीजी, पकड़ा, बहुत भारी बाय। अरे आगा से रोके रहा, रोके रहा, आगा से ललकी आवत ही, आवत ही। अरे मोरी मैया, अरे मैया, ई त चार पाँच पसेरी खइया बाय मछरिया। अरे बड़की जीजी, जाए ना दिहियो, जाए ना दिहियो जीजी, जाए ना दिहियो। अरे पकड़ लिया बड़की जीजी, पकड़ लिया। चला लेके बहरावा नदियावा के। अरे जीजी, एक आधा कुंटल के पढ़िना बाई। चला सब जनी पकड़ा, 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 थामा, चला। चला उठावा मुड़े पे लेके चला। अरे थामे रहा बड़की जीजी, थामे रहा। अरे मोरी मैया, अरे जीजी, ये तरी भारी मछरी। अरे चटकीला बहिनी, बड़की मछरिया, बड़का पढ़िनवा।